अरे वाह, हमार मोटकी गाना गाए रही। तुम बड़की मम्मी बने वाली हो, हम बहुत खुश हन कि तुहार तमन्ना, अम्मा के तमन्ना सबके पूरी कर दीहिन आरती। सही में यार, तुम बहुत अच्छा फैसला लिहे रहा। बस एक बार लड़िका होइ जाए आरती का, फिर देखो घर में अपने कितना रौनक रहत है। ला, खाना निकाल के दे दियो बनि गा हुए तो। अरे, अब तोहरे दुई दुई दुलहिनी है, तब आरती से मांगा जाए ना खाना, का हुआ हमहीं जिम्मेदारी लिहे है ना? ई का कहत मोटकी, मने तोय खाना ना दिया है? हैं? दुई दुई दुलहिनी है तो का भवा? जितना प्यार प्रेम तुमसे करी थे उतना आरती से नहीं। सबसे पहिला पहिला शादी है, सबसे पहिला प्यार है। ई का कहत हो? अब शादी बियाह होई गवा है, और जौन है कि सबसे पहिले नंबर पर ऊ है, समझ गयो? आरती का पूरा अधिकार है ई घर में। अब ऊ जौन है कि लड़िका का महतारी बने वाली है, हमसे ज्यादा तो हक वही का है। हमका थोड़ा दूरी बनावे का पड़ी, नहीं तो हमरी आरती का उतना प्यार प्रेम ना मिली जितना हमका मिलत है। जो कहूँ बताई द्याबे कि हमहू जौन है कि महतारी बने वाली हन, और जौन हमहू प्रेग्नेंट हन, तो फिर तो ई हमहिन से खाली बोलिहैं, बतलइहैं, प्यार प्रेम करिहैं। आरती का हमरी तो देखबे न करिहैं, यही खातिर हमका थोड़ा सा ड्रामा करे का पड़ी। का होइगा रे पतवहिया? कुछ बोलत काहे नहीं? आरती कहाँ गई? खाना वाना खाइस कि नहीं खाइस? का सासू अम्मा, हम आरती के पीछे लागी हन, हैं? ई का पतवहिया, कहीं भी ते बोलत है? हाँ, तब का, सब जने आरती आरती का पाछे पड़े रहत ही। अरे भाई, वही अब प्रेग्नेंट भई है, तो जौन है कि भाई, उन्हीं के घर में मान जान होए ना, हमार थोड़े होई। ई का कहत हो तुम? तोहार दिमाग उमाग तो नहीं खराब होइगा? तुमका पता है ना, अच्छी तरीके से तुमका पता है कि तोहरे सिवा हम कहू का चाहित नहीं न। उ तो जबरियन जस्ती शादी बियाह कराई दिहो आरती के साथे। अब बाकी जौन है जत्ता तोहार मान जानी घर में है, आरती का नहीं ना है। लेकिन अब बियाह हुआ के नाते निभाई तो हइये आरती के साथे। अरे तो आरतिन के साथे निभाओ ना, हमार निभावे के कौन जरूरत है? अब तो उ जौन है कि महतारी बने वाली है, तुमका जौन है तुहार वंश बढ़ावे वाली है। ए पतोहिया, का होइगा तोरे? अपनी सहेली के बारे में बीत बोलत ही, हैं? तो का करी सासू अम्मा, ना बोली तो? जय नहीं आवत आरती कहाँ, जय नहीं आवत आरती का कर रही, आरती का ख्याल रखो, हैं? हम ना कराही ना। यही तनक व्यवहार करी इन पंचन से जौने ई घर से हमका निखरे में आसानी रहे। हम नहीं चाहित कि हमार लड़िका होई जाए तो हमार लड़िका के आगे ई पंचे हमें आरती का मान जान ना करे, आरती के लड़िका का मान जान ना करे। हम चली जाबे अपने नैहरे, हुएँ अपन जौन है कि लड़िका होई हुएँ रहब, लेकिन आरती का अपनी अधिकार पूरा देवउबे हम। ई बीत का व्यवहार करबे तबहिने ई पंचे मोह माया छोड़िहैं हमसे, आ तबहिने गुस्सइहैं, इनका हम जानबूझ के गुस्सा देवाइत है। हे अम्मा, का जानी का होइगा मोटकी के, अपनी सहेली के बारे में जौन की दिलो जान से ऊका चाहत है। का जानी भैया, केउ भड़काए तो नहीं दीना ई का? बिचारी आरती सुने तो कहे हमार सहेली देखो कहीं बीत कहीं बीत कहत है, हैं? यही के भरोसे तो बिचारी वो बियाह कर लीस ई घर में। आज अपनी सहेली संगीता का इहाँ अपने हाथन से खाना बनाए खवाउबे। जौने दिन से हम प्रेग्नेंट भयन है, हमारी जौन है कि सहेली जौन है कि हमका कौनो काम नहीं छुए दिया था। ए संगीता, आज हम खाना बनाए रहे ना, देखे आज कितना बढ़िया आज छौंकी दाल वाल बनाए रहे ना, तुम्हारी खातिन तुम्हारे मन पसंद का। भले ई चाउर पछोरी बिन के साफ करके धई दी ना, अपन भीतरे धर दिया जाए। का होइगा जौन है संगीता, काहे गुस्सानी है? का गुस्सानी है ना? काहे नहीं गुस्सानी है ना? हमरे मन पसंद का खाना तुम बनावे के रह दियो, समझ गई? का भवा संगीता? केउ कुछ कहिस का? वही कुछ कही नहीं का? हमका का कहू कुछ कही? ई घर में तोहरे सबसे ज्यादा मान जान हुए लाग भाई, आ तू महतारी बने वाली है। आ जौन है कि अब तो हमार अधिकार ई घर में थोड़े रही, अब तो तोहरे बोल बाला है। ई का कहा तू संगीता? हमरे प्रेग्नेंट भए से सबसे ज्यादा ई घर में तोहिन का खुशी रही है, और तुम ई भी तो बतलातू है। का बात होई गई? हम तो कबो कुछ कुछ सोचता नहीं ना। हम तो सोची चला हमरे लड़िका होई तो हम असली महतारी तोहिन का बनाए द्याब। हम तो तोहरी खातिन जान दई थे, जान संगीता। हमरी खातिन जान दिए कर रह दियो, समझ गई? का बात है, कुछ बतइहो? केउ कुछ कहिस का? हे पतोहिया। का है बुढ़ंचा? आज तक का पतोहिया तो हमका ई भी बोली नहीं ना अच्छे से, हमका जौन है कि मान सम्मान दी है, का जानी का होइगा? हमरे का होइगा? हमरे कुछ नहीं होइगा वह। तुम पंचे ना, लड़िका, लड़िका, हमका लड़िका चाहिए, हमका अपन खून मांस चाहिए, ई खातिन पूरा अधिकार तुम पंचे हमार छीन लिहो, आज छीन लिहो, समझ गई बूढ़ा? ई जौन आज कुल होई रहा ना, ई सब तोहरी वजह से होई रहा है। का आज जौन होई रहा है, इनकी वजह से होई रहा है? अम्मा का दोछन काहे देतू? और थोड़ा तमीज से बात करा, बूढ़ा बूढ़ा नाही, अम्मा ही, समझ गई? तुम तो चुपे रहो, समझ गए? अगर तुम बियाहे खातिर मान लिया हम कहबे बहन न करते तो जबरियन होई जाते। हमार अधिकार पूरा जौन है कि आरती छीने लेती हमें। इनका तो अपन खून मांस का लड़िका चाहत रहा ना, तो मिलता गवा लड़िका। अब हमारी घर में का जरूरत है? हमार रह गई कौनो इज्जत ई घर में? का कहत पतोहिया? ई भी काहे बोलत? सबसे पहिले तो है, आरती तो बाद में यहाँ, सबसे हाँ, हाँ, तो और का अधिकार नहीं? आज का मान लिया तोहरे लरिका होइ जाई, काल का पूरा हिस्सा बंटवारा में यहाँ पूरा अधिकार जमाई। हमरे तो लरिका होई ना, तो फिर रही का गवा हमार? ई घर में कौन जरूरत है हमारी? का जानी कैसे कैसे बातें करत हमार सहेली, हैं? हम तो ई कुल सोचबो नहीं भए ना। अरे सोचा चाहे ना सोचा, जब लरिका तोहरे होई तो प्रॉपर्टी पूरी तोहरे लरिका क होई, हमार ई घर मा का रहि जाई? अरे तुमका अधिकार चाहत रही ना तो अधिकार मिल गवा है, हैं? अब का करे के, हमारी कौन जरूरत है? अरे पतोहिया, सुबेरे से ई ड्रामा काहे करे, हमरे कुछ समझे में नहीं आवत है। ए बुढ़ंचाओ, तुम ज्यादा ना बनाओ ना, बताए दीना है, ई जौन करामात होई रही ने घर में, ई तोहरी वजह से होई रही। बस, बहुत सहि लीन अपने महतारी का बेइज्जती, समझ गए? नहीं तोहार अधिकार तो जहाँ जाए के जाओ, तोहरे बिना सबका रह लई। हम पंचित के बात तुमका समझ में नहीं आई रही ना, तुम ना मारे जलन के मारे चिढ़न के चिढ़ गई है। आरती के लड़का हुए वाला है, आय? तो तुम जौन है कि तुम्हारे अंदर जलन के भावना होई गई, तुम चिढ़तू है, चिढ़तू उसे, ई काहे नहीं कहतू है? हाँ, हाँ, हम चिढ़ी थे। निकल जाओ घर से, तोहार कौनो काम नहीं, ठीक है? तोहरे बिना सबको जी लई। यह तो हम चाहित रहन कि हम ई घर से निखर जाई, अपने नैहरे रहब जाए, जौने हमरे आरती के लड़िका का पूरा अधिकार मिल सके। न हियाँ रहब, न लड़िका हमरे हियाँ होई, आ हम हमेशा हमेशा के लिए हुए रहब। हम आरती कम से कम पूरी जायदाद के मालिक बन जाई, पूरा लड़िका जौन है कि उका पूरा प्रॉपर्टी का मालिक बन जाई। कम से कम उका अधिकार मिल जाई। जबरदस्ती बियाह करावा तो अधिकार दिए के जिम्मेदारी हमारी है। हम जाइत है, जब हमारी कौनो जरूरत नहीं, नहीं खुदे कह दीहिन, हमरे थप्पड़ मारिन, हम जाइत है, अब एक पल ई घर में ना रहब। अरे पतोहिया, ई का कहा? तो उ तो मारे गुस्सा में कह दी, रुक जा पतोहिया, तो इका कहूँ जाए के जरूरत नहीं ना। हे बेटवा, रोक ले पतोहिया, कहाँ कहाँ जाई? संगीता, रुक जा, तोहरे बिना हम ना रह पउबे। संगीता हो। अरे पतोहिया, कहाँ का जा, छोटी मोटी बात तो होवई करत है। इके ससुरी के जलन के भावना होई, अब हमका पता चली है। जब से आरती का प्रेग्नेंट भई, जब से ई सोचे लाग होई कि जौन है कि अब हमका हियाँ मान सम्मान ना मिली। लेकिन ई काहे भुलाई गए, हमरे दिल मा सबसे पहिले संगीता ही है, हमार फीलिंग नहीं समझ पाइनी। चला, जौन हम चाहित रहन भगवान, उहे भवा। अपने नैहरे में रहब आराम से। हमरे आरती का यहाँ कम से कम जब हियाँ से रिश्ते न रखब, वास्ते न रखब, तो आरती का पूरा अधिकार मिल जाई। नहीं तो अगर हम बताई दी ना कि हमहू प्रेग्नेंट हन, तो सारा ध्यान हमरिन की तरफ आई जाई। आरती का कऊ मया पीरा ना करी। हमका पता है कि हमारी जौन हस्बैंड, हमार पति है, हम इनका चाहत ही मोहात ही। का करी, मन तो नहीं करत ई घर छोड़ के जाए का, लेकिन हम जौन फैसला लीना एकदम सही लीना है। हे पतोहिया, रुकी जा, ना जा पतोहिया, ई तो छोटी मोटी बात होवई करत है। संगीता, तोहरे बिना हम ना रह पउबे, तुम जानतू है। जाहे खातिन बियाह करन, बस तोहरिन खातिन करन, तोहरिन बात पर। और आज तोहिन हमका छोड़ के जाए रही ई हालत में। रुकी जा संगीता, रुकी जा। हमका केहू रोके कोशिश ना कराओ। तोहरी वजह से आरती, आज तोहरी वजह से एक थप्पड़ मारिन है। आज तक का हमरे हाथ नहीं लगाइन कहियो। उनकी तरफ से हम माफी मांगी थे। रुकी जा संगीता, तुमका कहूँ नहीं जाए का। हम माफी मांगी थे, थप्पड़ मारे ना, तो हम माफी मांगी थे। सासू अम्मा से अपनी बदतमीजी से बात करन है तो थप्पड़ तो पउबे करब। इमा तोहारी कौनो गलती नहीं हमरे सजन जी। हे मोटकी, तोहका कहूँ जाए के जरूरत नहीं न, यही घर मा रहे का, समझ गई? अरे तो महतारी बने वाली, बड़की मम्मी बने वाली, काहे नहीं सोचत? तोरे अंदर कैसे ऐसे भावना आई गई? केहू ई सब सोचते ही नहीं ना, तोर अधिकार रही उ लड़िका पा। यह तो हम चाहित नहीं ना कि उ लड़िका पा हमार अधिकार रहे, हमार आरती का अधिकार है सब कुछ। हम आरती हमरी खातिर इतना बड़ा बलिदान दिहिस, ई घर में बियाह करिस हमरे कहे से, तो हमारे आरती का, हमारे लड़िका का उके पूरा हक मिले के चाहिए। हे संगीता, हम ऐसी कौन सी गलती कर दी ना कि हमसे नाराज हो तुम? तुम कौन गलती कर दी है? तुम कौनो गलती नहीं करे हो। जौन गलती करिन हमरे मनसवा करिन है, हमरे आज तोहरी वजह से थप्पड़ मारिन। ठीक, उनकी तरफ से हम माफी मांगी तो, लेकिन बताओ तोहिन बताओ, जौनी हालत में यहाँ छोड़ के हमका जाए रही, तुमका साथे रहे के चाहिए, हैं? यही खातिर तुम हमारे बियाह कराए हो, अब तुम हमका छोड़ के जाए रही घर से। हमका चले दियो, हमका रोके के कोशिश न करो। ए जी, ई का होई गवा है? पता नहीं का होइगा संगीता के। पता नहीं पतोहिया का होइगा, कई दिन से जब से तोहारी सुनी से प्रेग्नेंट वाली खबर, जब से ई नाराज नाराज रहत हम पंचन से। का करी भगवान, हम जौन खुशी दिया चाहित रहन अपनी सहेली का यहाँ, वही खुशी में हमार सहेली का दिमाग कैसे चेंज होइगा, कैसे जलन के भावना होइगा, हम कुछ समझे नहीं पाए रहन, को भड़काए दीना है। कहूँ यस तो नहीं के महतारी वतारी भड़काए दिहिस हुए केहू। इके भौजाई भड़काए सकत है। दादी, हमारे भूख लागी। अरे भूख लागी तो बच्ची अपने महतारी से खाना मांगतू नहीं। अरे पतोहिया रे, खाना दई दे बच्ची का। का या सासू अम्मा? अरे बच्ची का खाना वाना दइ दे तो चाहे जौन धंधा कर। हम जाइत रहन बरसीन काटे, अब इनका खाना निखारी। अम्मा, हमरे भूख लागी। अरे नंदा रानी। और भौजी, सब बढ़िया है? हाँ नंदा रानी, हमार तो सब बढ़िया ठीक ही ठाक है, लेकिन मुदा अतनी जल्दी काहे लौटी आई? अरे भौजी, लौटी का है ना, जौन है कि हम कहा थोड़े दिन रह ले, हमार जिउ नहीं लागत रहा हुआँ। आवा बिटिया, बैठा हुआ, जा अच्छा पानी पत्ता लइके आ, बिटिया से हाल चाल पूछे लागी। हाँ बिटिया, बड़ी जल्दी लौटी आई, हैं? अरे तुम तो गई रहे खुशखबरी बतावे बड़े ताव से, अब कैसे लौटी आई हो, हैं? अब तो तुमका जौन है कि खुशखबरी सुन के तोहार सास तुमका छोड़े के तैयार ना होई। हाँ नंदा रानी, खुशखबरी बताए होई है तो तोहार सास तो बड़ी उछली गा होई, जाहे खातिन बेसब्री से इंतजार रहा तने दिन से। ए भौजी, ए अम्मा, हम खुशखबरी नहीं बतावा। हाँ भौजी, हम कुछ नहीं बतावा अपने घर मा। ए नंदा रानी, इतनी बड़ी खुशखबरी इतने दिन पा मिली, 4-5 साल बाद भगवान तोहार सुन लिहिनी, हैं? तो खुशखबरी नहीं बताया? हम तो सोचित रहे नंदोई जी, ये तोहार सास, सब कहू बड़े खुश होइहैं। का करी भौजी, हम जानित है कि हम बताई द्यावे तो बड़े खुश होइहैं, लेकिन भौजी, आरती को कुछ हवे। हाँ, तो का भवा आरती कुछ हुआ, ई तो बहुत बढ़िया कि भगवान दिहिन तो छप्पर फाड़ के दिहिनी। आई? हाँ बिटिया, इमा आरती कुछ हुए तो अच्छी बात है ना, आरती कुछ हुए, अपन दुनहन के है, दुइ दुइ लड़िका होइहैं घर मा। ए अम्मा, जौन हम सोची, जौन तू मन से नहीं सोचत है। का सोचा था पतोहिया, हमरे कुछ समझ में नहीं आवा। ए नंदा रानी, का बात है? आखिर काहे मारे नहीं बतायो? अब तो दुइ दुइ लड़िका होइहैं वही घर मा, तो खुशखबरी खुश हुए चाहिए सबका। का बताई भौजी, तुमका पता है, तोहारी नंदोई हमरे छोड़ी आरती के द्याखा तक का नहीं पसंद करती हैं। वो तो जबरदस्ती बियाह कराई दीना है और यह बताई दीना है कि हमका पंचन कहिया ई घर मा वंश लावे का है, तो यही खातिन समझो, नहीं तो वही तो उ आरती से बातों नहीं करा चाहती हमार छोड़ी। हाँ, हाँ, वो तो जाना रहा जबरदस्ती बियाह कराई दिहो। हाँ बिटिया, वो तो हइये है, वंश बढ़ावे खातिन तू और तोहार सास मिलके आरती के बियाह कराई दिहो। लेकिन अब कौनी प्रॉब्लम, अब तो खुश हुए के चाहिए। ए अम्मा, यह तो बात है, अगर हम अपन खुशखबरी बताए दीना अपने सास से, अपने मनसवा से, तो आरती के तो कहू देखबे न करी, उका बिचारी के जिंदगी बर्बाद होइ जाई, ना तो उके लड़िका कहू मोहाई। हमका पता है, हमार मनसवा हमका छोड़ी केहू के देखा नहीं चाहत। फिर हम महतारी बने खुशखबरी दे दियावे तो आगे उका वह अधिकार उके लड़िका के ना मिली, ना आरती के। यही खातिर हम ई फैसला लीना है कि हम ही रहबे, हम ना बतौबे कुछ। आरती का पूरा अधिकार मिले के चाहिए। हमरी खातिर बिचारी इतनी बड़ी कुर्बानी दिहिस, वो जबरदस्ती बियाह करिस, लेकिन अब नहीं, अब हम फायदा नहीं उठावा चाहित। अपने स्वार्थ के लिए उका अधिकार हम नहीं छीना चाहित अम्मा। अरे नंदा रानी, बात तो तोहार सही है, लेकिन इतनी बड़ी खुशखबरी है। चलो आरती खातिन तुम इतना बड़ा फैसला लिहो, लेकिन तोहार मन नहीं करत कि हमहू खुशखबरी बताए और हमारे आदमी और सास सब जने खुश हुए सुनी के? आय? मन तो करत है, लेकिन का करी, हम बताई देबे तो हमका पता है, हमार सेवा, हमार देख रेख हर चीज करा जाई, आरती का ध्यान न देई कहू। असमा छोड़ के चली आएन, भला वो वहाँ ही है, कौनी तना हम लड़ाई झगड़ा करिके, कौनी तना हम गुस्सवाए के सबका तो आएन। अब बिटिया जौन फैसला लिहे, अब तोरी मर्जी है, बाकी हियाँ रहे के तोहका कौनो दिक्कत नहीं। आय, जब तक मन होए, जब तक रहू, अपन लड़िका बच्चा होइहैं, कौनो दिक्कत नहीं। आ जो इतना बड़ा फैसला लिहे तो कुछ सोचिन समझ के लिहे, ऐसे थोड़े। चलो अच्छा नंदरानी, तुम टेंशन ना लियो, ठीक है? और जौन है कि हम सेवा करब ना तुम्हारी 8-9 महीना। ठीक है भौजी, तुहार बहुत बहुत धन्यवाद। चली तो आवा है, लेकिन हमार जो उहे घर मा धारा है। हे पतोहिया, जा पहले हमारी बिटिया खातिन कुछ नीक का बनाए के ला, बिचारी इतनी दूर से आई है, इतना बड़ा अटैची उठाए के लइके। ठीक है सासू अम्मा, हम लइके आइत बनाए के। इनका कहानी न अजीब है, पहले तो जबरियन बियाह कराए दिहिनी, अब लड़िका होइगा तो बतावे का राजी नहीं ना। हे भगवान, अब का होई आगे? आखिर कहीं न कहीं तो जनबई करिहैं। चल बिटिया ठीक है, टेंशन ना ले, समय के साथ सब ठीक होइ जाई। का जनी हमरे पतोहिया को भड़काए दीना भगवान। एके खुद के सहेली आए रही आरती, इतनी जलन के भावना कैसे के अंदर होइ गई। बड़की पतोहिया बिना तो हमार मने नहीं लागत है। ई घर मा रहत रही, कतना चहल पहल रहत रही। का पतोहिया? हे सासू अम्मा, आज आठवां महीना होई गवा, तने दिन होई गई हैं, कब्बो संगीता हाल चाल नहीं लीन। इतनी जलन के भावना इनके अंदर होई गए, हम तो कब्बो सोचबई नहीं भएन है। एक अपनी सहेली कहिया इतना बड़ा जौन है कि दुख दीहिनी, लेकिन कौनो बात नहीं न, हमहू कहिया वादा करेन कि ई घर मा तो वंश हम दइन के रहब। का करी पतोहिया, का जनी को वही के कान भर दीना कि का सोचिसि, बहुत ज्यादा जलन के भावना वही के अंदर इहबित के नहीं रही, लेकिन केहू तो कान भरई। का होइगा पतोहिया? ए सासू अम्मा, हमार का जनी काहे आज सुबेरन से सुहुर सुहुर पेट पिरात है। अबे तो आठवां महीना चली रहा। ऐसे कैसे आठवां महीना में पेट पिराए लाग? कौनो न कौनो जौन है कि गड़बड़ी होइ जाई, इससे अच्छा जाके अस्पताल मा यहाँ चेक कराए लिया। हाँ सासू अम्मा, लागत त हमहू का यहाँ। का करी, बनवरियो चला गवा काम पइहाँ, कहीं का बोलाई? ए सासू अम्मा, तुम कहूँ के गाड़ी से कहि दियो कि लइके चले। का होइगा बनवारी के अम्मा? सही करे चुगलाहा के अम्मा, आइ गयो। तोहिन का बोलावे जाइत रहन, हमरे कुछ समझे में नहीं आवत है। का होइगा? सब ठीक ठाक त है पतोहिया के? कहाँ इका सुबेरन से पेट सुहुर सुहुर पिरात है मारी। कहाँ थे, अबे त आठवें महीना चल रहा है, कहूँ कुछ गड़बड़ ना होइ जाए। अरे तो बहिनी, लइके एका अस्पताले पहुँचवाओ जल्दी से। ई भी तो कुछ गड़बड़ तो होइ सकत है, पेट थोड़े दर्द हुए के चाहिए, अबे तो आठवें महीना आए। हे सासू अम्मा, हमका जल्दी लइके चला, हमें अब रहे से नहीं हुआ था। अच्छा, चली थे पतोहिया, चली थे। ए चुगलाहा के अम्मा, चुगलाहवा हुए घर मा तो कहि दिया, बाइक निकाल के पहुँचवाई दिए। तो रुका बहिने, हम वही का पठाई थे। मुसीबत मा तो काम आवे इनका चाहिए सबका। बस पतोहिया सबर रखो, गई है चुगलाहा की अम्मा, हमहू चलबे साथे, घबरास ना। ठीक है सासू अम्मा। तोका पता है भौजी, हमरे आरती के अब आठवाँ महीना शुरू है, दुई जनन के साथ हवई। उ तो सब ठीक बात है नंदरानी, लेकिन नंदोई जी का तो कम से कम बताई दे तू। अरे ई का कहत हो, जाहे खातिन तो हम हियाँ रही ताकि केहू को पता ना चले, बाद में लड़िका वड़िका होइ जाए, पता चली, पता चली, हम हिये रहबै। का हमार हिस्सा नहीं न भौजी? नहीं, नहीं, ऊकी खातिर नहीं कही, हिस्सा काहे नहीं? इतना बड़ा घर दुआर, खेती पाती, जायदाद है, रहे कौनो दिक्कत नहीं, लेकिन अब बतावे तो परबई करी। जही बाद में देखा जाई, हमरे आरती का पूरा अधिकार मिल जाई, लड़िका का नाम प्रॉपर्टी वापर्टी चढ़वाई दिया है, तब हम बाद में कहीं मिलब, ठीक है? हो पिया लल्ला के हमरे खेलावा करो, ताली बजावा करो, ताली बजावा करो ना। हो पिया लल्ला के हमरे खेलावा करो, ताली बजावा करो, ताली बजावा करो ना। हो तोहर मम्मी ना खिलावे, तोहर पापा ना खिलावे, तोहर पापा ना खिलावे। हो तोहर मम्मी ना खिलावे, तोहर पापा ना खिलावे, काहे कहला पे, हो काहे कहला पे मुँह ना फुलावा करो, ताली बजावा करो, ताली बजावा करो ना। हो काहे कहला पे मुँह ना फुलावा करो, ताली बजावा करो, ताली बजावा करो ना। हो पिया लल्ला के हमरे खेलावा करो, ताली बजावा करो, ताली बजावा करो ना। हो पिया लल्ला के हमरे खेलावा करो, ताली बजावा करो, ताली बजावा करो ना। ए बिटिया, तोहरी खातिर अंगूर लायन, सेब लायन, संतरा, यही में लीची है, अनानास है, पूरा फल फरूद। तोहार भैया सुबेरे पैसा दइके तब गवा रहा है कि हमरे बहिनीवा कहिया फल फरूद कम न पड़े के चाहिए। अब हियाँ रहि रही है तो लड़िका एकदम तगड़ा तंदुरुस्त हुए के चाहिए, चाहे बिटिया भगवान दिए चाहे बेटवा। नैहरे कहिया जौन है कि बदनामी थोड़े करावे का है। कौनो चीज में कमी हुए तो बिटिया बताई दीन करो, कौनो खाए पिए का मन हुए तो भौजी से बताई दीन करो। ए अम्मा, भौजी तो हमारी इतनी नीक है, जौं कही जौं बनाए के तुरंते दियात है। हाँ बिटिया, उ तो हइये है, आ तुहार सेवा न करिहैं नंदाहियो। ए बिटिया, दमदे बाबू कहिया तो बताई देतू, उ बेचारा खुश होइ जाती। अरे अम्मा, तो का कहा थी, आय? यह तो सासू अम्मा हमहू कही तरह नंदरानी कि नंदोई जी का तो बताई देतू। सारा खेल तो नंदोई जी पाट का, अगर उनका हम बताई दे तुरंते हमका आने आए जइहैं, लई जइहैं आए। ए अम्मा, हम चाहित है कि हमरे आरती का लड़िका हुए तो उनके नाम जौन है कि घर दुआर, प्रॉपर्टी, खेती सब कुछ लिख जाए। हाँ, बाद में हम मिलबै, हमरे लड़िका का ना चाही। हमरे संगीता का सोच बहुत बढ़िया है, लेकिन बिटिया जौन है कि हियाँ खाए पिए पहिरे ओढ़े के कौनो कमी नहीं, घर दुआर के कौनो कमी नहीं, खेती पाती खूब है, लेकिन वहाँ है कि इतनी बड़ी खुशखबरी का मौका रहा है, बतौते तो जियरा उज्जर होइ जाते तोहरे सासों का, तोहरे मनसवों का, लेकिन दमाद बाबू का यहाँ खुश होइ जाती, लेकिन कहतू है कि बतौबे तो आरती का लड़िका का अधिकार छिन जाई, आरती का यहाँ कम मनिहैं मोहइहैं। ए महतरिया, जौन फैसला लीना बड़ा सोच समझ के लीना है, काहे कि हमार सासो हमहिन का ज्यादा मोहात है, हमार मनसवो हमहिन का ज्यादा मोहात है। ओ आरती का तो बियाह करवाएन लड़िका के चक्कर में यहाँ, लेकिन भगवान हमरे दइ दिहिन, कहियो बाद में मिलबे उनसे। अरे नंदरानी, नंदोई जी का फोन आवत तो है। आवत तो है, लेकिन हम काट ही देइत है भौजी, हम बातें नहीं करित। सोचित लड़िका वड़िका होई जाए, उनका माने मोहाए लगिहैं, जब हम रहबे न करब, उनकी नजरन के सामने परबे न करब, तो उन्हीं का मनिहैं मोहइहैं ना। आ जब तक कोई घर में हम रहबे, फिर आरती का यहाँ अधिकार हमहिन का दे दिया सब जनी। कहत तो रहे कि आरती महतारी बन रही, के असली महतारी तुमहिन असली हकदार, लेकिन ये हमका ना चाहिए, बेचारी महतारी बन रही, इतने दिन वही का सेई पाली, 8-9 महीना पेटे में रखी, महतारी हमका बनाई है, हैं, उनका अधिकार से वंचित रही। हमरी जैसी नंद के सोच सबके हुए। देखिए आरती, मेरी बात मानो तो ये बच्चा तुम्हें अबॉर्ट करवाना होगा, क्योंकि इससे तुम्हारी जान को खतरा है। या तो तुम ही बच सकती हो या तो बच्चा बच सकता है, दोनों में से कोई एक ही बच सकता है। नहीं डॉक्टर साहब, हमार जान भले चली जाए, लेकिन ई बच्चा जौन है सही सलामत हुए के चाही, काहे से कि ई घर मा वंश दियब हमार जिम्मेदारी है। डॉक्टर साहब, हमार जान का कौनो हमका परवाह नहीं ना, लेकिन बच्चा हुए के चाहिए। ये कैसी औरत है? अरे बच्चा तो फिर आ जाएगा, दूसरा आ जाएगा, हैं? अपनी जान क्यों गंवा रही हो? नहीं डॉक्टर साहब, हमका दूसर ना चाहिए। ई बच्चे से कितनी उम्मीद हमरे सास के, हमरे आदमी के, अब बहुत खुश हैं सब लोग। अगर बच्चा न रही तो उम्मीद सबके टूटी जाई। हम अपनी उम्मीद पर खरी उतरब ना, जिम्मेदारी हमरे ऊपर है। हमका बच्चा चाहिए, हम भले ना रही ये दुनिया में। चलिए ठीक है, जैसी तुम्हारी मर्जी। कैसी औरत है? ई घर मा संगीता नहीं रहती, ई घर मा हमार जिम्मेदारी तो हमार जिम्मेदारी बनत है ई घर का, ई घर परिवार का वंश बढ़ाउब। ए डॉक्टर साहब, एक बात और सुन लियो। हाँ जी, बोलिए। डॉक्टर साहब, ई बात हमरे घर वालन का ना हमरे सास का बताए ना हमरे आदमी का कि हमरे जान का खतरा है, नहीं तो वो कहि द्याहैं कि बच्चा का जौन है कि अबार्शन करवाए दियो। हम नहीं चाहित, ई बात बतायो ना। अरे लेकिन ऐसे कैसे? साइन तो करवाना ही पड़ेगा ना। ए डॉक्टर साहब, आप साइन करवाए लियो कुछ बहाना करके। नहीं नहीं, ऐसे कैसे मैं झूठ बोलूं? डॉक्टर साहब, कहू के जिंदगी बचावे के लिए झूठ बोल द्याहा तो का होइ जाई? चलो ठीक है, मैं देखता हूँ। मैं इतना बड़ा झूठ बोल के भला साइन कैसे मैं करवाऊं? ये तो औरत पागल हो गई है। का करी, ई बच्चा हुअब बहुत जरूरी घर के लिए, जाहे खातिन तो हमार शादी भय रहा ई घर मा। हम ना रह जावे तो का हुआ, बच्चा तो कम से कम ई दुनिया मा आइ जाई, घर मा आइ जाई। हे बनवारी बेटवा, बड़की पतोहिया के लगे फोन कर देतू। आज का इतनी मुसीबत के समय उ रहतै तो थोड़ा अपन जो हमार पंचन का ठीक रहतै, उ सब कुछ रहत तो संभाल लियात। ए अम्मा, तुमका का लागत कि हम फोन नहीं करा? एक दुई बार हम फोन करा, ट्राई करा है, लेकिन वो फोन नहीं उठावत। उका हरामखोर कहिया अब रहे दियो अपने नैहर में, देखो कब तक वो जिंदगी बितावत है। हमरे घर मा उकर जरूरत नहीं है। अब हमरे घर मा सबसे पहली जगह आरती का है, उके कौनो जरूरत नहीं। ई बीत के मुसीबत मा आरती के छोड़ के भाग ली, जत्ती समय ज्यादा जरूरत रही, उका तो हम हरामखोर का फोने न करब अब। हाँ जी, बनवारी जी आप ही हैं? हाँ डॉक्टर साहब, हम ही हैं ना, बताओ का हुआ है? सब ठीक ठाक तो है? ठीक, देखो कुछ भी नहीं है। आरती पेशेंट है ना वो जो? हाँ हाँ डॉक्टर साहब, हमार पतोहिया आए। बहुत ही क्रिटिकल केस है। इस केस में या तो माँ बच सकती है या तो बच्चा। अब आप लोग डिसाइड कर लीजिए। ई का कहे डॉक्टर साहब, सब कुछ तो ठीक ठाक है? देखिए, हम बताना नहीं चाहते थे, तुम्हारी बहू ने मना किया था, लेकिन हमारे डॉक्टर होने के नाते हमारी जिम्मेदारी बनती है कि किसी भी केस या फाइल में हम झूठा सिग्नेचर ना कराएं। हमने सच्चाई बता दी है। अब सिग्नेचर के लिए अभी थोड़ी देर में रजिस्टर आएगा। अब आप लोग जो डिसाइड करिए, रजिस्टर में साइन कर दीजिएगा। माँ को बचाना है या फिर बच्चे को, बता दीजिएगा। हे बेटा, तू का कहा था? अरे अम्मा, का कहे का बात है? बच्चा तो फिर आई जाई, लेकिन आरती के बचाओ। हम अपने स्वार्थ के लिए थोड़े अपनी बीवी का यहाँ जौन है कि दांव पर लगाए सकित है, आए? हमका जौन है डॉक्टर साहब, हमें दुल्हन आरती का बचावे का है, बच्चा तो फिर आई जाई। हाँ डॉक्टर साहब, अपने स्वार्थ के लिए अपने पतोहिया का जान नहीं जानी बूझ के गंवाए सकित है। हमरी पतोहिया आरती का बचाए लियो। हाँ तो ठीक है, इसीलिए मैंने कहा सच्चाई बता देता हूँ। बाकी आपकी बहू राजी नहीं है, वो कह रही है कि बच्चे को बचाओ और इनके घर में वंश की बहुत जरूरत है। नहीं डॉक्टर साहब, अतने स्वार्थी नहीं ना, हमरी पतोहिया आरती का जान बचाए लियो। ठीक है, हम ऑपरेशन शुरू करते हैं। भगवान, एक लड़िका दिहिन, उम्मीद टूट दिहिन। आरती का जान बचब बहुत जरूरी है अम्मा। सही कहे बेटवा, सही फैसला लिहे। कुछ दिन बाद। ए नंदरानी, लिया तेल लाएन है, ला लगाई देई, बच्चा के मालिश कर देई। ला भौजी, हम बैठे बैठे लगाई देई अपने लड़िका का तेल। ए अम्मा, अब तो आरती को होइगा होई कुछ? हाँ बच्ची, फोन ओन लगाए के पूछ ले तू, तनी का संदेश तो मिल जात है। लड़िका भवा कि बिटिया भई, तोहरे तो भगवान लड़िका दिहिनी। का करी अम्मा, तोहरे नातेदार का फोन तो आवा रहा है, लेकिन हम उठौबे नहीं भएन। हे नंदरानी, हमारी बात मानो तो कम से कम ई तो हाल चाल लइ लियो कि आरती के का भवा, सब कुछ कुशल मंगल है, ठीक ठाक। अच्छा चला, तोहरे पंचन के कहे पर हम फोन लगाइत है, आरतिन के पास लगाइत है, तोहरे नंदोई के पास करे के तो हमारी हिम्मत है नहीं न, काहे कि हम बहुत बार फोन नहीं उठावा है। जात है घंटीवा, लेकिन आरती फोन नहीं उठावती है। हमका लागत कैदे से आरती गुस्सा है, काहे से उनहुन का फोन हम नहीं उठाइत रहेन। हेलो, उठाए तो लेहिनी। हाँ आरती, अब का करे खातिर हमरे लगे फोन करे हैं? हमरी जिंदगी से तुम हियाँ से चली गई हो, अब का रहि गा तोहारे हियाँ? अरे आरती, बस ई पूछे खातिर फोन करा है, हमरे घरे बिटिया आई कि बेटवा आवा है? ना तो बिटिया आई, ना तो बेटवा आवा, ठीक है? हमसे हमार लड़िका तुम खाइ लिहो, छीन लिहो। अगर आज का तू हमरे लगे होतू, तो शायद ई नौबत ना उतई। का भवा नंदरानी? का भवा बिटिया, सब ठीक तो है? अरे अम्मा, हमका अपने ससुरे जाए के परी। का जानी का बात होई गे, कहत ना बिटिया भवा ना बेटवा। ई बहुत गुस्सा में बोल रही, कहत हमार लड़िका छीन लिहो। अरे भलाई करे चले ना, तनी बड़ी बुराई मिली गई। का होई गवा है? ए अम्मा, हमका ही लग्गेन जाए के परी हमरे ससुरे। आखिर इतना परेशान हमारी आरती काहे? हम तो यही खातिर छोड़ के आन है कि अकेले रही, खुश रही। अउ घर दुआर, जायदाद, प्रॉपर्टी सब आरती के नाम, आरती के लड़िका के नाम होई जाई। तो ई सब का कुली हमरे समझ में नहीं आवत है। हाँ रे बिटिया, हमहू कुछ ठीक नहीं लागत है। ए नंदरानी, लड़िका के तेल लइके आना लगावे का। नहीं भौजी, अब हमका जाए के परी लड़िका लइके, देखी तो जाए हुआँ का माजरा है। ठीक है नंदरानी, जस तू कहा। ए सासू अम्मा, अरे कम से कम ई घर मा वंश बढ़ी जाते, हमार जान काहे बचाए तू वंचे आए? ई का कहतू आरती? अब हम पंचे इतने स्वार्थी नहीं होइगन कि जौन है लड़िका खातिर तुहार जान ले लियावे, ठीक है? हाँ रे पतोहिया, लड़िका का फिर आए जे, तो ये तो सही सलामत है। सासू अम्मा, आज संगीता का फोन आवा रहा है, हम उनसे बड़ा गुस्सा में बात करा, हमका नीक नहीं लाग है, लेकिन का करी, हम जानी के गुस्सा में बात करा है कि कम से कम हमसे नफरत बनी रही तो कम से कम उनका दुख तो ना होई। जो तिनका मोह माया में पड़ जइहें तो फिर उनका हमारी खबर सुन के बहुत दुख होई। हम ई नहीं सह सकित कि हमारी सहेली के हमारी वजह से दुख होए। हाँ रे पतोहिया, लेकिन उ तो नहीं सोची तोहरे बारे में, ओके अंदर तो तनी जलन के भावना। का जनी कसक हमारी सहेली का अतनी जलन के भावना भरी गए रहे सासू अम्मा, लेकिन हम यह जौन है कि खबर कैसे देई, त यही खातिर मारे गुस्सा का बोले न, जौने हमार सहेली जाने तो ओके अंदर जौन है कि दुख, किंचो दुख ना होए, नफरत करबे तो वो दुखी ना होई। का होइगा भगवान? चलो कौनो बात नहीं, अब तुम रेस्ट करो, आराम करो, ठीक है? अबे तोहारी यही बीत का शरीर है, भले लड़िका नहीं भवा तो का भा, लेकिन पूरी डिलीवरी तो होइन गे तोहार। लड़िका नहीं भवा मतलब? सासू अम्मा? अरे भगवान, ई लड़िका कइ के आ रहा है मोटकी के हाथ में? ए पतोहिया, ई लड़िका कइ के आ रहा है? सासू अम्मा, तोहरे नाती आए। नाती? इका माने तोहू प्रेग्नेंट रही? हाँ सासू अम्मा, हमहू प्रेग्नेंट रहेन है, लेकिन हम बताए नहीं पाइत रहन कि आरती के कहूँ अधिकार तू मंचे न छीन लियो, आरती के लड़िका के साथे कहूँ गलत ना होई जाए हमरे लड़िका के आगे, यही खातिर हम ई घर से चली गए न सासू अम्मा, आरती की खातिर। हे सासू अम्मा, ए जी, ए आरती, हमका सब जने माफ कर दियो, लेकिन ई बताओ आरती के का भवा है? हे संगीता, का बताई, हमार तो लड़िका बचावे के चक्कर में यहाँ हमार जान जाते। यही खातिर नी पंचे कहिन हमका आरती बच जाए, लड़िका तो फिर आई जाए। लेकिन पतोहिया तो एक झूठी बात छिपावे खातिर, आरती का अधिकार देवावे खातिर इतनी बड़ी बात छुपाए, इतनी बड़ी खुशखबरी छुपाए, आय? ई कैसे तो सोच लिहे कि आरती का अधिकार ना मिली, आरती के लड़िका का अधिकार ना मिली? ए सासू अम्मा, हम बहुत घरन में ई सब देखा है, यही खातिर हम सोचा कि हमरे आगे फिर हमरे आरती का केउ ना देखी, यही खातिर इतनी बड़ी कुर्बानी दिए चले न है। लेकिन आज आरती के खबर सुन के फोन पर हमसे रहाई से नहीं बा, हम चली आवा है। धन्य होई गई दोनों सहेली। आरती तुम पर जान छिड़कती, तुम आरती पइहाँ, तुम आरती के लिए कुर्बानी कर देतू, आरती तोहरे लिए, धन्य होई गई। अच्छा ठीक, अब छोड़ो बात, जौन होइगा बहुत अच्छे भवा है। भगवानो चाहत रहे कि हमरी संगीता के लड़िका ई घर में रहे, संगीता के राज रहे, संगीता का अधिकार रहे। अब छोड़ो बात, लड़िका खिलाओ, इतनी अच्छी खुशखबरी है। लियो सासू अम्मा, अपने नाती का लइ लियो। भगवानो असंभव का संभव बना द्या थी। जब दूसर बियाह होइगा तो भगवानो लड़िका दिहिनी, यहाँ पहिले दे देती। हे संगीता, हमका माफ कर दिया, जौन फोन पर बोला रहे, हम जानबूझ के बोला रहे कि हमसे नफरत करो तुम, जौने तुमका मन में दुखी न रहे हमरे प्रति। हमहू का माफ कर दियो आरती, हमहू तो इतना बड़ा झूठ, इतना बड़ा सच छुपाएन तुमसे। ई बीत के हारी परेशानी मुसीबत में तुहका छोड़ के चली गएन। हम तो तोहार जैसे सहेली पाए के धन्य होई गए, धन्य कि हमरे अधिकार खातिर तुम इतना बड़ा सच छुपाए हो। का करी आरती, हमहू तोहरी तरकी सहेली पाए के धन्य होई गएन कि जौन हमरे घर परिवार की खातिर तुम इतनी बड़ी कुर्बानी दिहो। अरे सब छोड़ो बात, अब दुई जनी यही के महतारी हो, एक छोटी मम्मी, एक बड़ी मम्मी। जाओ आरती, अपने लड़िका का लिया जाए। ए माँ बाबू, ए हमा बाबू। तो देखे बहिनी होरी, भैया बाबू लोग, सहेली केतनी अच्छी हमें निखरी। और सहेली हुए तो यही बीत की एक दूसरे खातिर कुर्बानी दिए चली रहे, लेकिन कहत नहीं जौन भगवान के मर्जी में वह होई। आए, बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी हुई, आप लोग जरूर कमेंट करके बताएं सब लोग। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जौन नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि चैनल का जरूर सब्सक्राइब कर लीन करें और लाइक कर दीन करें। प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर दिए। पार्ट 3 आ चुका है, तो आप लोग एंजॉय करत जाओ। तब तक के लिए बहनी होरी दिया जाए इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।